इतना दिन से तोरे साथे रहे, दूसरे खिलाफ पार्टी के दइ दिया, अब हमका देबे न बे। पहिले ओका जोड़ाई द्या, तू तो हमार है, तू हमका वोट देबे, एका जानता ही। अरे यार, छोड़ा वोट, वापस दे दे। वोट अब तो ओका दे, वही बगले हमरे खिलाफ पार्टी के दइ दिया, हमका ना दिया, अब तोका वोट दे, वोट लेहा, ठेहुन माई। हम जितना काट पाए, उतना काटी दे। नहीं यार। जीत के दिखाया तू। अरे, अबकी देब हम। का बताई, ठंडी इतना जोर या है, दाना चुग गा है मुर्गी के, मनई एको देखाते नाहीं ने कि कहा। फोनो आई, ससुर कहे कहाँ के कहे फोन आ। हेलो, बतावें। बढ़िया है सेक्रेटरी साहब, नमस्कार। कहत ही, का हाल चाल यह है? सब एकदम बढ़िया है प्रधान जी, का हाल चाल है? ठंडी उंडी पड़त है? ठंडी पड़ती है साहब, यही मुर्गी फार्म में बैठा ही। अच्छा, मुर्गी फार्म खोला गया का प्रधान जी? हाँ साहब, मुर्गी फार्म खोलाए देहे, मनइयन कइ देहे, अपन करत रहत हैं देख रेख, दुइ पैसा उहूँ आवत रहत है। प्रधान जी, ठंडी पड़त क्या है, का कि नाई पालटी सालटी होय? ठीक है साहब, ठीक है, होइ जाए। और एक चीज सुनो प्रधान जी। हाँ साहब, बोलें। जवन अपात्र जितना सहाय तोरे ग्राम सभा में लोग हुए, हाँ। कॉलोनी से वंचित रह चुका हुए। हाँ साहब। जयराम प्रधान। हाँ। उनका एक लिस्ट बनाइ ल्या। हाँ। और लिस्ट बनाइ के हमका ओकर दे दिया, और जौन लिस्ट देहे रहे आप 15 जने के, हाँ, हाँ, हाँ। उनके जो नाते हम पैसा लगवा देते हैं, उनके खाता में जा चुका है, ओका आपन जाए के समझ लिया। अच्छा, 15 कॉलोनी के पैसा डाल देहे यहाँ। 15 कॉलोनी पैसा जो आपके खाता में पहुँच चुका है, 15 जने। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, और बढ़िया है ना? हाँ, सब बढ़िया है साहब, बढ़िया है। और एक अच्छा कहि देहे ना, ओका चलत ही कहि देबे सब कहाँ अपन बनवावे कॉलोनी। ठीक है, ओका उकर गया, लेकिन एका बताया जिन कि ओसे हमाइन तुहिन जानत रही और केहू न जाने पावे। अरे प्रधान, कहाँ जात है, तोहरे लगा आए? हमरे लगा? हाँ। अच्छा, हाँ, बतलाते ही देखिए। हाँ, बताओ साहब। प्रधान, 20,000 वाली कस बात क्या होत रही? एका ना जान पाया? हाँ, हाँ। ऊपर से अधिकारिन का बिना खियाए पियाए कुछ काम होत ना है। ले दे वाली कौन वक्त ही होत रही? जैसे ले दे वाली, अरे उनका देब ना। अच्छा। तू सब तो जानत है कि सब प्रधान है खाए बैठा था। हाँ। लेकिन सब ना है, हम ही ना खात ही प्रधान है सब। हाँ। ऊपर से लइके कुल से सबके दे इनके बा। अच्छा? हाँ। हाँ भाई, तब ऊपर साहब सुबह कहत ही प्रधान। हाँ। जौन 15 ठीक कहत हा, ओहमा तो हमरो आए हुए कॉलोनिया, ढेर दिन से कहत हा। अपने मनई के नहीं आए का दूसरे के आए? हाँ। तो हाथ वाइन हुए। हाँ, हम ढेर दिन से तोरे साथे रहे, वोट देहे, कितना मेहनत के जिंदगी भर तोरे साथे रहा ही। तो अपना ही मनई है, और अपने तो जरूरे आए, लेकिन अब जाई लिस्ट देखी वहाँ, हाँ। के के आए बा, के के ना आए बा, और आए तो हइये, जाई मऊ के दाना ले आवे के है मुर्गी के, मनई के और हाना देखात। जा, जा मुर्गी के दाना, लेकिन हम आए होए तो हम चली खोदी ओदी। जा फिर खोदावा ओका। हाँ। और पैसवा तो आइन के होए। हाँ। और एकदम खतवा चेक कराए ले अपन। पासबुका? हाँ, पासबुका। लेकिन भैया तो एतवार आ प्रधान। तू जा खोदवावा। हाँ। और बिहान के बजाय परब कइ लेहा, सोमवार के कइ लेहा, चेक कराए लेहा। ठीक है। और जाइए हम आऊ दाना ले आवे के है। हाँ, 15 ठौरे में तो हम आए आइन होए। आए तो होबे करे, तू अपन मनई है, आए कैसे ना? हाँ, चलता हाँ। सही खोदावे नहीं। हाँ, और चेक कराए लेहा मुला खाता। हाँ, खाता चेक करा हाँ, ले। खाता चेक कराए लेहा। चली देखी खोद ओद ली। भैया। कहाँ फरुहा लेके जाता है? माई, आपन कॉलोनिया आइ गे बा। हाँ। हाँ, उहे चली खोदी। हाँ, हाँ, पानी बमनी हाँ, बरसत बा, और कहाँ वही बसवा के तरह यही मुँह खोद ली। हाँ, वही खोद ले एक लाइन से। हाँ। हाँ, बार बार थोड़ा बार बनत है। अहिए रहे अपन बोकड़ी छोकड़ी गोरू सोरू हाँ, बांधे हाँ, के। नहीं जा बेटवा। हाँ। जा बांध। बहुत खुशी की बात है माई। हाँ, हाँ, बहुत खुशी की बात है। हाँ, जा। अब नहीं तो जयराम काका। जयराम, जयराम, का हो? आज बड़े खुशी मने जो नाटे एकदम खोदे परा है, का बात है? अरे भैया, जानता है, इतना दिन रहे प्रधान के साथे, गोड़ तुराए है, अब जान ले ऊपर वाले भगवान हमका सुन लेहें। का भा, कुछ मिल गया का? हाँ। का भा? आइ गए है कॉलोनी। कॉलोनी? और का? आइ गए तोहे कॉलोनी? हाँ। तो उहे अपन ने प्रधान कहें चला खोदा होदा। ई बतावा। हाँ? कितना आए पैसवा फिर? अरे यार, भले ही कहा था, अबे तो हम खतवे नहीं चेक कराए। धन्य हो काका, अरे खतवे ना चेक कराए, ने पहिले खोदे लागे। अरे हाँ, उस दिन गए तो प्रधान कहेन, हम कहे एतवार आ, और तो अच्छा आज सोमवार आ। मान ले खुदा न खास्ता ना कराए होए, तो गाँव में कितनी बड़ी बेइज्जती होए तोहार। चुप रहा, कैसे ना आए होए? प्रधान के साथे रहत रहत तोहार जूतक तल्ली खियाई गई एकदम। टूट गया यार, कै जोड़ की तू तल्ली खियाई गई, बताओ। और अगर कॉलोनी ना आए होए, हाँ, ने खोदाए देता, तो गाँव वाले ऐसे ही थूक के चला जाएंगे। लगते आज जाता ही सोमवार आ और चेक कराए आई। एको मिनट देर जिन करा, नहीं जान ले गड़बड़े बा फिर। अरे यार, हम आए होए, हम प्रधान के साथे देखत है इतना रहा ही। खाता चेक नहीं कराया है। हाँ, तो हम जाता ही खाता चेक करा ले, हम आए होए की। जा। गौन जौन मनई यहाँ ये अनपढ़ मनई का बताई हम। नहीं पहिले खोदे लागेन, खाता ना चेक कराएन। बोलावे खनवा खाए ले तो खोदे नहीं है, जात ही। अब टाइम है बा खा ले। नहीं ये खोदत खोदत कहाँ जानी कहाँ चला गवा, कहे खाना खा लेते तो खोदते, का जानी कहाँ गवा। चार फरुआ मार के कहे जाए बोलाए यही खा लेते। हाँ, मैं तो बताई जात ही अब हम जा। कहाँ गए रहे रे? खाना वाना खाबे? माई, मूड बहुत खराब है, गए रहे खाता चेक करावे। हाँ। और खतवा में पैसो ना आए बा। जाता ही माई प्रधान के लगे। का करे? खतवा में पैसो ना आए बा। ठेहुन देखा दे हैं। हाँ। का घूमबे? फिर वहीं जाता। जाता ही पूछे ना। प्रधान के तो चाटत रहे हैं। का हमका तोहका का मिला बा, कुछ मिला बाटे? आज चलत है हम प्रधान का करे, ये बताओ। प्रधान बेईमान है। हाँ। बेईमान प्रधान है। के साथे रहे, हम कॉलोनिये ना आए बा। जा, कहत रहे कि जिन जा। ये तमाशा के है यहाँ। कॉलोनी देबे, ये आटे नहीं देहन, और नहीं कि चाटत हाँ, पछुआए हैं। हेलो। हाँ भैया, हाँ, कहत ही कि लकड़िया है और या गिरवाए ही, ये मुर्गी फार्म बा और भेजवा देत ही एका, स्कूल में भेजवा देत ही, हैं? ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, आवे। और प्रधान जी, जयराम। भैया जयराम। बड़ी खुशी की बात है यार, हम पासबुक चेक कराए, हमारा पैसा आ गया है। आ गया? अरे हम तो जानत रहे ना, हाँ। तो है, आ गया है। हाँ, भले आहे। जा ओका खोदवाई के ने वो, और फिर कराई, जल्दी से ओका कंप्लीट करा। अच्छा, अच्छा। हाँ, ओका फोटो कराई के तुरंत भेजब ओका हम। अच्छा, हाँ, जब नइया बने तबे तू कर। हाँ, तो वह कहते कुर्सी ओके कटवाई के, ओकरा फिर अगली किस्त लगा देई हम। जा ओका बनवावा। पढ़ा वढ़ा, हाँ। एकदम फिट कर ले, जल्दी से नहीं भरा ओका। अच्छा, अच्छा। हाँ। और कहत ही? का बा? 20,000 देबे? 20,000? अच्छा, आपकी अगले किस्ती में लइ ले, हाँ? हाँ? अगले किस्ती में लइ ले, हाँ? अरे यार, सबके देख पालत है। अच्छा, अच्छा। अच्छा, जा। और तोहार, ओका कंप्लीट करा जल्दी। ठीक, का हो प्रधान? ऐसे करबे? इतना दिन तोहरे हम साथे रहत रहत, मैं जूता के तल्ली खियाई गे। और ओकर बाद हम गए खाता चेक करावे, हम पैसे ना आया बा। पैसो ना आए? नहीं। अब काहे तला खोदा? काहे कितना गरमात हा? गरमाए वाली बात नहीं है यार। अरे आए, ना एहमा आए बा, अगली किस्त में आए, आए। अरे एहमा 15 ठौरे में ना आए बा हो। अरे ना आए तो नाही सही, एक जानता है, तू तो हमार मनइये है, मैं साथे हमेशा जुड़ा है। हाँ। और ऊ जुड़ा ना है हमारे साथे, पहले ओका जोड़ा ही दिया। अब तोहार प्रधानी जाए वाली बा, का जोड़बे और का लेबे, का देबे तू? तू तो हमार है ये है। हम कैसे ऐसे रहब तो है? इतने दिन से तोरे साथे रहे, दूसरे खिलाफ पार्टी के दे दिया, अब हमका देबे नहीं भैया। पहले ओका जोड़ा ही दिया, तू तो हमार है, तू हमका वोट देबे, एका जानता ही। अरे यार, छोड़ा वोट, बातें दे दे। वोट अब तोका देब, वही बगले हमारे खिलाफ पार्टी के दे दिया, हमका ना दिया, अब तोका वोट देब, वोट लेहा, ठेहुन माए। हम जितना काट पाए, उतना काट ही देब। नहीं यार। जीत के दिखाया तू। अरे, अब की देब हम, पहले जोड़ा दे ओका। का बताई, तू कहे कहाँ, ये तेज है।